है हमरे, न जनी कानी कौन उखरी परत है, इतना मोहात है। मांगित है, हम अपने मना में मांगित है जौन मांगे क है। हे हमार बुढ़ऊ बूढ़ा, जौन कुछ गलती करे रहन अपने जवानी मा माफ करियो। घबराओ ना। हे हमार पुरखा पुरनिया, देखो हम दिल से मन से पंडित का खवाइत है। एक जने के नेवते रहन सथवे दुई दुई जने चला आए। दादा, ई कौन बीमारी होइ रे दीदी, तोरे बूढ़ा होइ गए? हे बहिनी, हंसो ना हो, हमार पेट पिरात है, हुचकत हुचकत हुचकी आवत है हमरे। न जनी कानी कौन उखरी परत है, इतना मोहात है। आज बुढ़िया बुढ़वा विदा करबे रहन, सराध ठाने रहन, लास्ट दिन रहा। अरे मम्मी, सराधी का चिंता ना करो, पूरा तैयारी होइ गा, पिंडा परावे का पूरा तैयारी कर डारे बाटी, खाली बुढ़ऊ तुहें बैठे क है। ये अम्मा, ऐसन कर, उठ के एक गिलास पानी पी ले, हुचकिया मिट जाई। का भा हो अम्मा, का पिंडा परावे देर होत है, बप्पा कहाँ गए? ई कौन बीमारी होइ गा हो? या बहिना, हुचकिया न का ठीक भाई। हमें तो लागत है ना पापा कि मम्मी का पुरखा पुरनिया याद करत हैं। हाँ, हाँ, कलपुट्टा, मनाओ, मनाओ कि जौन हम मरी जाई, पुरखा पुरनिया याद करत है मम्मी का। अरे तू औरो बड़ी होशियार हो। अरे मम्मी, जानत हियो, जे बहुत भागदार रहत है ते पितर पख्या मा मरत है। अरे दादा, पेटवा पिराए लाग, हुचकत हुचकत सीनवा दर्द करत है, कनपटिया जान परत है फाटी जाई। हुचुकते हुचुकते राम नाम सत्य ना होइ जाए अम्मा का हमरे ही पितर पखवा मा। अरे हे पुण्यवासी, तोरे मुंह मा बाघी हुआ है, तो सरापत है हम्मा। भैया चुप होइ जा, पुण्यवासी जैसे उजागिर चुप मारे खड़ा हो, वैसे तू खड़ा रहो। अरे दादा रे, अरे दादा, बहुत जोरे जोरे आवे लाग। मिलाए के हमें तो यह लागत है ना उजागिरो पुण्यवासी कि कल्हिया जब जाए लगन पंडित का नेवते कि सराधी हमरे यहाँ खाई लिहो, तो ये गुहार लगा लगा कहत ही, एक जने के नेवते हो, एक जने के नेवता लो तो चार जने आए जाला। लागत है यह कुल हुआ सराप लाग गए पुरखा पुरनिया के ऊपर से। अरे तू हमार दुख नाहीं देखात है, हमार दुख नाहीं देखात है। पुरखा पुरनिया का हुआ हसे सरपिया। बुढ़ऊ टुढ़ऊ, तू बहुत खराब है। अरे तो दरिया, अब तो मर जाओ लागत है। हमहू का इहे कुल लागत है बप्पा, जब जाए लाग रहो पंडित का नेवते तो कहत ही एक जने कहो। ते करे उजागिरा, तहूँ कुफार बोले लागे। अरे दादा, मर जा। हमें तो लागत है मम्मी आपके इतना हुचकी आवत है, आपका बूढ़ा आपका मोहात ही कि पतोहियो चली आवे। अरे दादा रे बापा, हम का करे? ये कम्मे, ये कौन से कुल मिला कुफारे बोला करती, कुफारे बोला करती खड़ा है। देखे तो भैया बहिनी लोग, हमरे हुचकी आवत है, तो हमरे घर वाले हमें जिया नाहीं दिया था, कहा था कि ऊपर से पुरखा पुरनिया सरधिया मा तुहा बुलावत है, पितर पख मा मरी जा। देखो, देखो, कितना साफे झूठ बोलत हो, के तुहा मनावत है कि तू मरी जाओ? चुपाई मार के मम्मी ना, हमार बात मान लिहा जाए, पुरखा पुरनिया से माफी मांग लिहा जाए, और एक पंडित अगर नेवती गहा उनके साथे अगर एक दुई जने और आई जइहें तो कुछ ना कहा जाए, प्रेम से खियाए दिहा जाए। अब देखो आपका हुचकिया ठीक होइ जाए। ए, हमरे घर का पुरखा पुरनिया, जे जे चला गए हुए हो, स्वर्गवासी होइ गए हुए हो, तिसे हाथ जोड़ के विनती करित बाटी कि हम एक पंडित नेवते हई, और उनके साथे अगर दुई पंडित आ जाए तो कोनो बात ना है, प्रेम से खिया देबे, लेकिन हमार हुचकिया ठीक कर दो, हमार बूढ़ा, हमार बुढ़ऊ, हमार पुरखा पुरनिया सब है। अरे दादा रे, हाँ, हाँ, अरे वाह, हाँ, बहुत आराम मिला, बहुत आराम मिला। तनिक भर धीरे से हुच हुच दुई दाईं हुचकी आया है। अरे बहिनी पुहिटा, जुग जुग जियो, कथरी सियो, और खूब बढ़िया घरे बियाह हुआ, हमरे सास तुहन नीक मिला, निच्छल जीव का है। ठीक होइगा हमार अम्मा, ठीक होइगा, ठीक होइगा। हम तो सोचे रहन कि यही पितर पक्खो मरी ना जा दादा। चल रे अम्मा, चल जल्दी जल्दी पिंडदान की तैयारी कर। चलो मम्मी, ठीक होइ गई, देखो पुहिटी आइडिया बताई दीस। पुहिटी आइडिया बताई दीस, तुहे नहीं बतावे के रहा, तोहरे नहीं दिमाग है, तू हमार पतोह हो, तोहरे दिमाग पहले लागे के चाही कि मम्मी बचाए, मम्मी की जान बचाए। तो चलो, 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 जल्दी से तैयारी करो, पंडित का बुलाओ, खाए वाए पिंडा पराई का। उजागिर का बापा जाना था, अरे ऐसा भी अपने बुढ़ऊ बूढ़ा पुरखा पुरनिया नहीं छोड़ब। अब वही उनसे एक ठो चीज मांगब, चलो पिंडवा पराओ, वही मांगब। चलो, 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 मांग लियो, चलो। पिंडदान का कार्यक्रम समाप्त होइ गए, अब अपने पुरखा पुरनिया से जौन कुछ मांगे खो आशीर्वाद मांग लियो। मांग लो, मांग लो, जौन मांगे खो, ना के बाद में कहबू नहीं मांगे दिए रहो। चुप रहो भला, तोहरे लोग के कहे से पहले मांगी था, मांगे दो तब ना, मन मांगी था, हम अपने मना में मांगी था जौन मांगे खाए। हे हमार बुढ़ऊ बूढ़ा, जौन कुछ गलती करे रहन अपने जवानी मा माफ करियो। सुनी था कि पुरखा पुरनिया गाई का, कौआ का, करिया कुकुरे का भेस वस बनाए का आवा। हम पूरे पितर पख मा कोनो जीव जंतु का मारे नाई है, उल्टे दान पुण्य करा करत रहन, रोटी सोटी खवावा करत रहन। हमार जौन कुछ गलती वलती हुई माफ करियो, हमार बूढ़ा तुहे बहुत सताए रहन हम। जौन कुछ सताए रहन अपने जवानी मा बूढ़ा बुढ़ऊ, तोहरे लोग का कुल भुलाई का हम नाती का आशीर्वाद दियो कि नाती नतनी होइ जा, घर भरी जा, ढेर कुल लड़के पुड़के होइ जा घर मा। बस, बस, अब रहै दियो, महतरियो बाप हमार कचाए जइहें, इतना चीज मांगी डारत हो पुरखा पुरनियन से। और चलो, अब पंडित जी के खाए पिए का इंतजाम करो, तो हमरो महतारी बाप खाए पिए के पाए जइहें वहाँ। जब पंडित का खवैबू, तब वहाँ हमार महतारी बाप पइहें खाए का। हे हमार बुढ़ऊ बूढ़ा पुरखा पुरनिया, जे जे सब है गाँव स्वर्ग मा, सबसे कही थे जाई थे पंडित का खवावे। एक और मुँह मा डरिए तो जान लो आप लोग पाई जाबो, आशीर्वाद दियो। भली पौरी हमरे सब कोनो चीज का कमी ना रहे। और जे जे हमार वीडियो देखे वाले बाटे, सब के ऊपर कृपा बना रहो, आशीर्वाद बना रहो, उन्हों लोग के जीवन सुखी हो, जौन कुछ उनके लोग के जीवन मा कमी है, कुल पूरा करो उन्हों लोग का। जितना हमार वीडियो देखे वाले हैं, केहू गाड़ी खरीदा चाहत होइहैं, केहू ट्रैक्टर टाली, केहू कार खरीदा चाहत होइहैं, केहू जमीन लइके घर बनवावा चाहत होइहैं, कौनो जे नवा नवेला लवंडा होइहैं, सोचत होइहैं सुंदर मेहरारू से हमार बियाह होइ जाए, सबका सपना पूरा कर दियो हमरे घर के पुरखा पुरनिया। होइ सकत है केहू केहू मोटरसाइकिल खरीदा चाह। अरे होइगा, होइगा अब। का भला मैं बीचों टोक दियो, अपने वीडियो देखे वालन करती मांगत रहन बुढ़ऊ बूढ़ा से अपने। देखा तो सब जने, सब जने के केतना ख्याल रखी ले, तब्बो सब जने हम्मन नाय मोहाते हो। तो एक जने जौन बगलिया हैं बुढ़ऊ हमरे कुछ मांगे ही नाय दिया था। चली था हमरे बूढ़ा बुढ़ऊ माफी दियो, क्षमा करो, बहुत सता रहन तोहरे लोग का, लेकिन तो कुल भुला जाओ, कुल भुला जाओ, कुल भुला जाओ। हाँ चलो पंडित जी का खवाओ। चलो चलो चूरा दही परसवाई दियो, खाई ली। आशीर्वाद तोहरे लोग के ऊपर पुरखा पुरनिया के बना रही, घबराओ ना। ए हमार पुरखा पुरनिया देखो, हम दिल से मन से पंडित का खवाई था। एक जने के नेवते रहन सथवे दुई दुई जने चला आए, कौनो बात ना है, कौनो बात ना है। आ दादा, ई तो कहा बूढ़ा बुढ़ऊ सबसे बता देना, तब फिर मुचकी शुरू कर दिया हमरे। आइ गए हो, ई बैठो, अब पंडित जी का निक से खवाओ, जौन कुछ और मांगे तौन दियो प्रेम से। चलो चलो, कम से कम तोहरे इतना अकिल तो भाई कि पंडित का प्रेम से खवावे खाए। अरे बूढ़ा माई, बैठे बैठे का करत हो? दक्षिणाओं का तैयारी करो हमरे लोग के। दक्षिणा, दक्षिणा दे जाई, पिंडो परात को तो ध्यान है। अब्बे तोहरे हुचकी शुरू होई, नहीं दक्षिणा दे डारो प्रेम से। अच्छा अच्छा, खा लो सब जने, अभी फुटकर नाई रहा तब चौंकी गए रहन, अब फुटकर कराई तो खाए के बाद दक्षिणा दिया। बुढ़िया बुढ़वा का विदा करे वाला सीधा बुक्का बढ़िया से धरे हुआ, अचार खटाई धई दिया, आलू सालू धई दिया, तका भरुआ मरचा उरचा धई दिया वही पर। सीधा उधा कुल धई दिया है पंडित जी, लेकिन तो अचार खटाई सरी। बोलत हुई झूठ, अचार खटाई कहाँ सरा है? हुचकी दाबी। रे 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 पंडित जी, हड़बड़ाई के जबनिया हमार, इहे कहत रहन ना कि अचार खटाई धरे रहन तो थोरेक सरी गा है, लेकिन निक्का में की धई देबा, थोरेक बचा हो निक्का। थोरेक का जौन सरे से बच गए रहा, वही में से धई दिया। ठीक है, ठीक है, तो जाओ हर इंतजाम करो, हमरे लोग का खाई दियो। उजागिर का बप्पा, और चूरा दही पूछ लियो पंडित लोग का, हम जात है, ठीक है? सीधा भुक्का में देखी काव घटा है, काव नहीं धरवा दी। ए चार ठो नेबुआ तोड़ के धरवा दी वहीं पर। जाओ, जाओ, हम पूछ लेबे, तू ना अपन कुछ भुलायो, ना हुचकी आई। ठीक है, ठीक है दादा, नहीं भुलावे। खावा जा पंडित जी लोग और लिहा जाई।